कुकुर। हरकत। बाबा सही कहे रहे। सही कहे रहे, वो सही कहे रहे, सही कहे रहे, सही कहे रहे, दोनों भगवती गाड़ी हो, ए, दोनों काढ़ू। अरे, जहाँ कतौ होवा, चला आवा समय से। बहुत काम है घरे ना, जौन है घरे सर सामान ले आवे के है, चला जा ले आवा। आलू के बिया जा ले आवा, आलू उलू बोए देना ना, पछर जाती है। हाँ, सबको बोए उठे। महाराज जी, जय सीताराम। अरे, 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 जय सीताराम बाबा, जय सीताराम, जय सीताराम। भले है महाराज जी? एकदम, एकदम आशीर्वाद है सब। हाँ। बैठा। अच्छा, बैठी? हाँ, बैठा, बैठा। बाबा, हम पहचाने नहीं आपका। हमका कहाँ पहचानबू बिटिया? हम अमेठी से आवत ही ना। अच्छा, अच्छा। ये तो गंगा नहाए का रहे तो लौटा रहे। हाँ, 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 हाँ। हाँ, तो हम कहे ऐसे कुछ हाथ देखित ना। अच्छा, अच्छा। ज्योतिषी है जी। हाँ, हाँ, हाँ। तो हम कहे ऐसे विचारत कुछ दान दक्षिणा ले चला चली। तो का का देखा था बाबा? हम सब कुछ देख लेते। हाँ। हाँ। अच्छा। गाल देख के तोहा बताइ दी कि बचपने से कितना मार खाए है। हाँ। आँख देख के बताइ दी कहाँ कहाँ नैन मटक्का के है। अच्छा। गोड़ देख के बताइ दी कै दाईं भाग गया है। हाँ। और का? तो आप तो हाथ देख ली ना, हाथ देख ली, भूत भविष्य वर्तमान सब बताइ दी बिटिया, कुछ न बाकी रह गया। आप तो बहुत पहुँचा हुआ है बाबा। पहुँच के लौटा है बिटिया। हाँ। हाँ, बहुत पहुँचा। तो यह हथवा हमार देखते हैं तनी के। नहाए वहाए है नहीं? है, है। साबुन लगाए हैं? हाँ बाबा, खूब, खूब। अरे दूरिन से देखा बाबा। अच्छा ठीक है बिटिया। रेखा तो तोहार बहुत प्रबल है बिटिया। हाँ। पाँच बेटवा हाँ तो। हाँ, ये तो सही कहा बाबा। तोहार मनसेधू 12 बीघा के मालिक है जमीन के। हाँ। जोतास। सही है। घर दुआर बने बा? घर दुआर सब देखते हैं बाबा, सब आशीर्वाद है आप सबके। का बिटिया? बताओ बाबा। सुरती खा तू का हाथ में चूना लगा दे? वैसे कबो कबो खाई ली बाबा। दतवे बतावत है बिटिया, जैसे गोबर छोपा हो। और बिटिया, साफ एक माई, एक बाप। एकदम सही कहा बाबा, एकदम सही। एमुर कह रहा था बिटिया, एक कमी बा बिटिया, और बाकी तो कुल ठीक है। मनसेधू कमासू त है, गोर गहबर है, नीक सुंदर है। एक का कमी है बाबा? अब ओका जिनी जंतु ज्यादा ठीक रहा। नाही बाबा, बताए तो ना, हमारे जीव ऐसे हुकुर दुकुर करत रहे। नहीं तो कमी बताए दे, 20 साल होइगी बा, यह कबो झगड़ न होए दोनों परानी। तनिक्यो नहीं बाबा, आज तक रिकॉर्ड है इस चीज के। हाँ, तो हम बताए दे, तो हमारे गुरु खलमंडल दास हैं, अगर हम बताए दिन कुछ होए के खलमंडल तो का बुझे कि बाबा गड़ियो बकत। नाही बतावा बाबा, झगड़ा न होए भाई, बिल्कुल न होए। अपने मनसेधू से लेकिन कहू जिन कबो। कबो न कहब। हाँ भाई, बाबा के दोनों परानी मिलके गई। बस एक कमी है बिटिया, महाराज आपके। हाँ, हाँ। पिछले जन्म में गदहा रहे। ये ना हो सकत बाबा, हम ना मानब। ए, काम झूठ बोला बिटिया। अबे साले। गदहा रहबे भाई ने पिछले जन्म सऊदी अरब मा। नाही बाबा, एका तो हम बिल्कुल ना मानब। ना मनबू? ना। नमक ढोवत रहे, नमक। पीठे पर उनके नमक लादा जात रहा। ऐसा ना हो सकत। ना हो सकत तो ओकर प्रमाण दे दी। तो अगर हमारे प्रमाण फेल हो गए तो 500 रुपया देब। ए, काम झूठ बोला बिटिया, हम खलमंडल दास के चेला है। प्रमाण दे सकी तो का प्रमाण है के? तोहरे लगे का प्रमाण है बाबा? तो साबित करके दिखावा है काम का। साबित करके दिखाए दे बिटिया। तो दिखावा। साबित कुछ नहीं करे का है। अब भैया यहीं दोपहरे। हाँ, हाँ। खाए पी के लेटी हैं। हाँ। सो जाए ना। हाँ। तो तू आज उनका देह चाट ली। हाँ। और चाट के देख ली उनका लागत कि नहीं। हाँ। अबे नमक का असर उनके देह से गा नहीं। हाँ। हाँ। अब आज चेक कर लियो। हाँ। अब अगर झूठ बोली ना तो ये अमेठी से आवत है। हाँ। आए के 1000 रुपया ले जाओ हमसे। ठीक है। हाँ, आज तक कोई फेल नहीं कर पाए भूत भविष्य वर्तमान देखे के मामले में हमका। हम ओहमन का आदमी है। हाँ, अच्छा कह ली हुआ। एक बात यह है हाँ। कि एक अपने मनसेधू सांस जिन लिहो, नहीं जान न पबू पूरी जिंदगी। हाँ, हाँ। हाँ, क्यों मनैया पे देह ना चाटे दे तोका। जाके चेक कर ली हुआ आज। ले आओ बाबा, कुछ दान दक्षिणा दे, बाबा चले अपने स्थान पर। दक्षिणा देत ही बाबा, लेकिन ई तोहार बात गटई के तरे हमरे जात ना आया है। गटई के तरे जाए, जब ओका देख लेबू तो गटई के तरे चला जाए। तो याद करबू कि हाँ, केउ बाबा आ रहे। ले बाबा, दक्षिणा ले आप आपन। का बिटिया, इतनी बड़ी बात बताई है, 20 ठी रुपइली, आज तक तोहका जिंदगी में केउ ना बताए रहा होई। ले बाबा, 20 रुपये बची है, इहो ले ले, और है नहीं। जा बिटिया, हम जान ली, ऊंची दुकान, फीका पकवान। चेक करे के होए तो चेक कर लिहू आज। चेक कि बाबा कितना असल हाँ, कितना नकल हाँ। चेक तो करब बाबा। जात ही, जय सीताराम। जय सीताराम। महाराज, जय सीताराम। जय सीताराम बाबा। का महाराज, कैसे ही हमरे घरा से? कुछ नहीं महाराज, घरा घर है आपके। जोशी है ना, ये भूत भविष्य वर्तमान हाथ देखी थे, ये बताई थे। अच्छा। हाँ। का महाराज, तो हमरे घरा के के हाथ देखे गए रहे? अरे अब आप रहबे नहीं भैया, और तो हथवा देखे गवे रहे। हम एठी जात रहे ना, किरावा भाड़ा नहीं रहा महाराज, तो हम कहे कुछ विचार दी मनई के, कुछ मिल जाए किरावा भाड़ा तो चला जाई थे। महाराज, हथवा रहा दियो देखे का है, आप भाड़ा ले ले अपन। हाँ, नाही भैया, हम फ्री वाला काम नहीं दे पाए। लावा हाथ देख ली, हाथ देख के आपको बताए देब, आप संतुष्ट हो जाबे, तो हमका किरावा भाड़ा दे। हाँ, जानता है महाराज, रिसिया जिन। ले फिर देख ले। बहुत प्रबल रेखा है महाराज, तो है, बहुत प्रबल है। हाँ। पाँच बेटवा हाँ आपके। हाँ महाराज, ये बात तो सही है। मेहरारू बहुत सुंदर पाए हा, एकदम लक्ष्मी है जान ले। घर दुआर खेती बारी दिखाते हैं सब, सब। गाड़ी घोड़ा सब। मेहरारू बहुत सुंदर पाए हा महाराज। एक कमी है मेहरारू के अंदर बस। का महाराज? रहे दे जिनिन जाना, 20 साल बियाहे क होई बा ना, कबो खटर पटर नहीं भना तोहार दुई परानी के। अबहीं कुछ बताए देब तो उहे खटर पटर करे लगबे। अरे आज तक खटर पटर ना भे, लेकिन अभी दुविधा पैदा कर दे हैं आप। अरे कौनो एमा दुविधा नहीं ना। हाँ। वो यह जन्म के बात ना हो। हाँ। नाही महाराज, पिछले जन्म के बात क्या है? बता दे तो वो बता दे। भूत भविष्य वर्तमान सब बताई थे ना। हाँ। वो पिछले जन्म क्या, का है जन्म बताई, ये जन्म में तो एक नंबर है, उनसे बढ़िया मतलब जान ले एकदम सती सावित्री है। नहीं महाराज, बता दे, नहीं तो एक टेंशन बना रहे दिमाग पर। हाँ। हाँ। लेकिन कबो मेहरारू चर्चा जिन किहा। ना करब, ना करब महाराज, बाबा जी ना करब। बताओ। एक कमी है आपके पंडिताइन के अंदर। का महाराज? लेकिन एक बताया जी महाराज, नहीं विवाद हुई है। 20 साल भा आपके बियाह के ना, 20 साल में कबो खटर पटर नहीं भे ना? 20 साल तो होई गए महाराज, कबो खटर पटर ना भा, लेकिन ई जोन आप बतावत हैं, एका अंधकार में जे रखे, एका बता दे बाबा। अब अंधकार का मतलब नहीं ना, बता दे, तुम पता लागे, तोहरे मन में शंका पैदा हुई जाए, पिछले जन्म की बात या ना, ये जन्म का ना हो। लेकिन फिर भी महाराज बता दे, नहीं, ये खटका पैदा रहे दिमाग पर। हाँ। हाँ। अब देखा, ये जगह पे पत्नी आपके ना, हाँ। बताई देते, रिसिया जिन भा, पत्नी आपके पिछले जन्म में कुकुर ही रही। यस बाबा, नहीं हो सकत, 20 साल से हम ओका बैपरत है। यही बरे हम कहे कि ना बताओ, हम नीके नीक बतावत रहे, गलत नहीं बतावत रहे, लेकिन इहु प्रमाण बा, एका जाए का साबित कर लिया। मेहरारू जिन बताया, अब भाई चला जाया दोपहरिया में, लेट जाया। मुआई मार लिहा, सोवे के नाटक किहा, सोया जिन। हाँ। हाँ। अब 20 साल से जब से आए हैं तो हाँ, ये देह चाटा थी। और जाया आज वो देख लिहा, अब वहीं जहाँ पहुड़िया ना, चटर, चटर, चटर गोरुगन की नहीं जीभ चाटब चालू कर दी। अगर ना चाटी ना, प्रमाण एक चीज के बा, आज के डेट में देख लिया। एक चीज बता देते बाबा, अगर ये आपका बात झूठ निकलिए, तो ये को ठीक होए ना। और सही निकलिए तो? सही निकलिए तो आप जौन कहिए तौन दे। हाँ, तो ठीक है, ले आवा वही दक्षिणा दे, जाए किरावा भाड़ा, जाए चेक कर ले। और मेठी चला है। चला भाई, तो हम दक्षिणा आपको देते ही। हाँ, बाबा खलमंडल दास के चेला ही, आश्रम बा वही। ले। हाँ, खुश रहा, आनंद रहा, मस्त रहा। जा, जा चेक कर ले, अगर झूठ बोलत हो तो बताया। बेटवा शिवम। हाँ बाबा। काम होइ गया। बैठा, बैठा महाराज, आप ही के इंतजार करत रहे, जान ले। काम होइ गया तोहार। सही में? हाँ, तू बताए रहे ना कि ये घर में 20 साल से झगड़ा नहीं होत। हाँ, वो तो सही बात है। अब तोहका हम बताए कि हम खलमंडल दास के चेला ही, जहाँ 100 साल से झगड़ा ना होत हो ना, वहाँ पहुँच गए एक बार। अस ना मानब महाराज। अरे, अस ना मनबे, जा देखा पागल। जब तक अपने आँखी से न देखा, तब तक भरोसा न होई। हाँ, तो जा उनके घर में देखा, महाराज खाए भा होइहैं ना, अब खाए के सोइन जइहैं, और वही सारा खेल है। सही सही कहा था कि मजाक करता है महाराज यार? सही सही कहब ना, तू देख के आवा, अगर ओकरे बाद जब तो हमार बात एकदम सही निकले, तब तू हमका 1000 देहा, जौन 1000 का शर्त हमार लाग गया, ओका बिना लेहे जाब ना। हम ओहमन का मनई अही, आज तक हम जहाँ पहुँचा हो। और न झगड़ा भा तो आप देइए। हैं? न झगड़ा हुई तो आप देइए। अरे यार, ओके तू काहे टेंशन लेता है? हम कबो आज तक छेद भवे नहीं ने। हम ओहमन का मनई अही। अरे तो उन्होंने 20 साल भा है बियाह। 20 साल ना, 50 साल हो जाए, सात जन्म साथे होए, हमरे पहुँचे के बाद अगर तमाची के तमाचा न होए, बताए। जाए तू देख के आवा। हम ही बैठा है, कतो जात नहीं। का करे हो महाराज? एका सब नहीं बताई। एका बताए देब तो बिहान से तू होइ गया खलमंडल दास के चेला, तू के रह गया? एका सब नहीं करे। 1000 के व्यवस्था करे, जा देख के आवा। हम ही महाराज बैठा। जा। देख के आवत है तू। हाँ, जा। बैठा रहा, नहीं भाग जा, पता लगे। हम भागे वाले में ना होई, जा। चला ठीक है, जाते। जा। ओका 1000 के व्यवस्था कहे आया जात हा तो। हाँ, हाँ, ठीक है। हाँ। चला। जा ओका लेके आवा, हम बैठा ही। हट, हट गदहा। हट कुकुर। हट गदहा। बाबा सही कहे रहे। सही कहे रहे, सही कहे, सही कहे रहे, सही कहे रहे, सही कहे, सही कहे रहे, तोना भगवती गाड़ी हो, ए, तोना, तोना काढ़ू। सही, सही, सही कहे। ठान ले हो महाराज, मारे एकदम जियरा गद गद कइ देहा। सही कहे रहे, सही, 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 सही कहे रहे। रुक जा तू, रुक जा, रुक जा। इनका सारेन के पहली दाएं लड़त देखे आज। आओ। धन्य महाराज, मारे आज एकदम जियरा गद गद कइ देहा, पानी पानी होइ गए एकदम, जान ले। बताए नहीं तोका कितना रिकॉर्ड है हमरे लगे। ले आप आए। अब ओका 1000 की 1100 कइ देहा, जौन इतनी देरी बैठा, 100 रुपया हो। हाँ, जौन इतनी देरी बैठा रहे, अब जाए भरो। ले आई हो, ले ले महाराज। चला, एका तोहरे नाम से समोसा खाए ले। हाँ। ठीक है। लेकिन मारे एकदम जियरा गदगद कइ देहा महाराज। तो सारे जानता हा, का जनी केतना जने के सारे के लड़ाई नहीं पावत रहे का। हाँ। हाँ। अरे, फोन का नंबर है ना? आज के बाद कौनो जरूरत होए, फोन कइ ले। रुका, सेव कइ ली। हाँ, सेव कइ ले। चलत है हमार बेटवा। लेकिन का करे रहे महाराज? एका सब ना बताओ। एक बार तोहका सीखे के पड़े। चला, फिर जरूरत लागे फोन करा। हाँ, जब जरूरत लागे फोन करा। गया। झगड़ा जहाँ ना ठीक है, हो। चला, चला महाराज। तुरंत हो।